अगर तोरे घरे वाले ना राजी खुशी समय रखे, और तोरे जनी भाभी हैं, इतना लड़ाई झगड़ा करत हैं, फोने पर हम इतना इतना सुनित बोलत हैं, अगर हमरे साथे लगे ना, उनका बहुत मारा। कुछ न करिहैं, यही नाते हम तोका हेरे है, एकदम ब्रांड स्टैंडर्ड, उनका लसा लसन कौन दिक्कत ना, हम अपने मेहरारू को रहब, अपने महतारी बाप के ना। महतारी बाप ठीक बा, लेकिन तोरे भाभी अगर हमरे मुँहे लगी ना, उनके मुँह तोड़ देब हम, एकदम बर्दाश्त करे वाली ना। ये क्या था ये तब हम जानी, हाँ, हमसे कहत रहिन, तोरे गाड़ी हरदी ना लागे। अच्छा। ना होए। अच्छा। बतावा। अकेलो नहीं रानी बन के रही है। इतने सुंदर मेहरारू लेके आई, अब जानी देखी पता लागे। हाँ। काँप क्यों रहे हो? भगाओ सबको। जाओ। फैसला ये बा कि तू सब घरे में रह जा, इसको भगाओ। हाँ। किस चीज का फैसला? वही तो बात, ये हम कहा ही चाहत रहे कि घर से इसको भगाओ, अब तुम लोग शांति से रहो। हाँ, हाँ, सही बात, प्रधान, भगाओ। कहाँ? ये प्रधान, ये नहीं है, ये सब भागन, ये सब भागन। तो भगाओ सबको, मुझे क्यों भगाओ? अरे मोरे दादा रे, अरे पेटवा तो बहुत लागत है, कहीं छूट जाई का? इस तरी ठंडी उंडी पड़त बाटे, रची बुढ़ऊ हमरे देखात ना, चश्मा उश्मा यही बाटे, देखी कहूँ है तो ना। हाँ, देखात ना, चलते रची आराम करन। इतना कस के धूप उप बा, रची आराम आराम कइ ले, तब ना बुढ़वा मारा आ जाए, वैसे हमेशा खटिया छकाए रहत है कि। हाँ, बुढ़वा कहूँ आवे होए ना, आराम से चलते ही लेटब। अरे, ये तो बेटवा कानी कवन गरम मसाला डारे रहे। इन्हें कुल सारे पगलान रहत हैं, उल्टा पुल्टा मसाला डाल देते हैं, मारत हैं। फिर न दौड़ जाए खोए ना तुम्हारा मुँह सरवा भुलाए गए। दिखाता हूँ ना इन्हें, चला देखी। नहीं तो बहन, कहूँगा। अरे, बुढ़िया, तैयार है? अरे, सवेरे भाई, सवेरे भाई, तू आई गयो। आज तो हमार लोई लौटी में कौनो लड़किया ना दिखाता है। ए बूढ़ा। अरे बुढ़िया, आज तो हमारा, बुढ़िया, आज तो एकदम हमारा एकदम जान लो, दिल खुश से कह दिले। अरे बाबू, तू? अरे, अब ताई कहाँ से आ गए रे? अच्छा, तोहका देख ओख के ना बलावे के चाही, आ तू हमरे ऊपर गिर पड़त है, अच्छा। छिनराई करत है तू। अरे, तो हम बुढ़िया समझत है, तो पागल है का रे? हमार तोहका बलावे लायक ना चाही। अब हमार मनसेधू, अब अपने मनसेधू में बताई घर। बताई, हम ना ही जानता है ये का। कुकुर का जन बलावे लायक ना चाही, आए चढ़ी बैठे। ये का कहत हो, का चिल्लात हो? दुल्हनिया। हे अम्मा, बताई, हम ही सुती रहे हैं कि हमरे ऊपर आए बुढ़ऊ भहराए परेन है के। कौन बुढ़ऊ? कुकुर का जाने क्या, इनका ना समझ पाऊ तू, इनका लग रात दिन सोवा करा। अरे बूढ़ा, हम जानत ना, हम तो सोची तू हऊ, हम ओका, हम कहे बूढ़ा आई गई ना भाई, आज सवेरे भाई, सवेरे भाई पता न कैसे वाला रही है। अरे बुढ़ऊ, तोहका ना पता बाटे, बिटिया पतोह घर में हईन जवान जवान, हैं? अरे हम का बताए, हम तो ताई क्या समझ के आए हैं। अब एक थोड़ी जानत रही वाला रही बेटा है। का जान ले, बाबू आज हमारे खुरवाई, खूब कड़ा कड़वाई ना। अब हम कहा बुढ़ऊ खुरत, पहले बात करे हमें, हो जा। अरे हम का बताई तोने, का भाई है, पागल एकदम समझे है का? हम और कबहू ऐसन करे रहे? नाहीं करे रहा, अरे तोहका खुदे जानत। तू हम्मे करत ना, गाँवो देशो में करे रहा होबा, ठीक बा? हमार मन से तोहका वो हुरान हुराई ना, मुँह ती मारता है खटी अब तो। हाँ? बोलत त है दुल्हन, तू चुप रहा, बतावत है तो ए, समझावा बुढ़ऊ। समझावत त है। तोका ना तब पता है, तू जब बुढ़ऊ बाढ़ एकदम देहे हो। करे बुढ़ऊ के इतना कमजोर समझ लिए है। बुढ़ऊ कमजोर, तू खुदे ही वाही मनई है। वही मनई हम तई के जानत रहता ही है, वाला रही है, भाई चपक दिया हो अबे तो। हमार बेटा हुआ हुआ तो का हुरक मारे। चला जौन भाई, तौन भाई, एक ठे बात बताओ हमें तो। का? सही कौनो बात बाटे क्या? करे त बुढ़िया पागल हो गल है का रे? हमरे ऊपर त शक करत है। आय? इतना दिन से इतना, इतना लड़की, इतना बड़ा, बड़ा कही आए हम, और जौन है, बतावत है तै, अरे मोरे राम, होता तो एकदम जानत है, आजकल बुढ़वन के जवानी चढ़ी बात है। अरे सारन के जेकर चढ़े, चढ़े फाटे, हम ऐसन रहे कबहूँ? रहत ना, लेकिन अब पतोहिया बतावत है। अरे पतोहिया अब ना जान पाए, हमरे पेट गड़बड़ान रहा, चश्मा भुलाई गए। अब हम चला गए, हम सोची तई आई गए है। बस यही सब बात भाई, और कुछ ना है। लेकिन तू बूढ़ा पागल है एकदम, ऐसे हम सोचे, ऐसे ना सोचे के चाहत रहा, इतना गलत ना है। अरे पूछत ही तुमसे, सही है, गलत है? अच्छा, की बतावा। तो हमरे आगे ही केहू बहुत प्यार करे रहे कबो? अरे भैया, आजकल कौनो दरा नाइन, बुढ़िए के जन छोड़ जवान किन के लखा। अरे हाँ, बतावा तो हम। लेकिन मार दे हमार ठेहुनो जिसला छटक गबे कटोरियो। मारे से एक लात हो हरदी उर्दी पीस के लाई तब बान्ही तोहरे। चल आवा, नाहीं तो हम हाँ। लागत है ई गोड़ गबई की। रे जवन मेहरारू बाटी ने आजकल का है, हम जानी न पाए ना, ते एकाध गोजी हानि दे होई तो उनका। हम जवन एक लात मार दे। पिशाचिन क्या नहीं है। ए सुरतिया खतम बे ने सारे, कौनो लगबो न करते। का बाबू, खाया होया? हाँ, खाए। कहाँ रहे रे? बस ऐसे घूम टहरते हैं बाबू। देखा सारे की देखा। से सारे तू रड़ुए घूमबा मरबा ऐसे, रड़ुए मरू जाबा। तोहर सहूर सारे खराब बा। आज देखता बा उत्ते बा तो हम पेल के मार नहीं आए होती ही। कवन रहा मारिस रहा? अरे उ जौन पतोहिए बे कई बड़की वाली। तू जरूर अड्ड बड्ड काम के होबा। अरे देखा रानी है ना, तो चश्मा उश्मा भुलाई गयो होबा। ये सारे कैसे हमार अड्ड बड्ड काम रहे रे? आज तलक ले कबो करे है? तब हाँ? कैसे मारे भौजी? हम गए रहे लैटरिन, अब चश्मा भुलाई गए रहे, अब वो आई तान को ओलरी रही, हम सोचे तोर माई है, वो समझ के हम बस हम कहे का बूढ़ा ओलरी है, भूला हानि दे सब में। मतलब भौजी तू पकड़ ले रहे हैं? अरे नाही रे, ऐसन क्यों अरे बाबू तू ऐसा रहे, अब हम तोरे कहे बियाह न करब, हम देख। तो मरबे के नहीं, सारे, सबका बांटबे। अरे गलती से जाते करवाई है तू। अरे हाँ, बतावते हैं। अरे गलती से अब होई गए तो देख केहू जाने उने न पावा न, बड़ी बेइज्जती सरार से मार होई। बड़ी इज्जती तोहरे मची बे, कुल धोख पी ली है। के धोख पी ले रे? हमहू देखे एक ठे, जात हमहू बियाह करब। दबंग लाइब पतो जौन लाइब ना, तो हुरकी मार नहीं आए। हम्मा के लागत तू रड़ुए मारबा, देखी तोहर रड़ुआ ना दबंग। मारब बाबू, बिहान बिहान हम लइके आए पतो। दबंग जौन तोहरे गाड़ी में बाउसा नहीं आए ना सारे, तू ऐसे ना रड़ुए मारा, बताया कुल मिली लात देखा के चली जाई है। बाबू, हम बिहान लाइब जौन मेहरारू लावत है ना, अंग्रेजी मैडम वाली देखबा ना, तोर सब घसे घसे तोर सबको मारे, हमार तो माने खूब। ठीक है। हमें मारे? तोर सौरे खराब दिखा बा बुढ़ऊ। ऐसे बात लावा तू। जाते खाए हम सोए रहा। लावा सारे, मरत जा, कुछ न कह पेउबे। सिर्फ ऐसे गौवाइट करा बस। मार सुरती यो गिर गई सार, पागल आए गिराई दे। ये सारे कुछ बैले हैं कुल। हेलो। हाँ यार, अरे का बताई, घरे पहुँच गया ही, जानत हूँ। अब हम जौन है कि हम बिना तोहरे में रह नहीं पाए, तुमसे शादी करब पक्का बा। हाँ, शादी करब, कहा था, वादा के वादा करब, काटम नहीं। ए भौजी, खाना दे जा। तोका खाना हम देब? बता, तू दिन भर बही पराई करा, लवंडिया बाजी करा, तोका हम खाना देब? बना तोका ना पेलाए। जा अपन मेहर ओहर का ठे हेर ले, तोका बनाए बनाए हुराए। ए भौजी, खाना में बहुत भूख लग, दे दे तुम। हम तोका बनाए बनाए चबाइब ना, ठीक बा? हईवा धरू। तोहरे गाड़ी हरदी न लागे, ठीक बा? यस जिन कहा भौजी, हम आज की आज मेहरारू लाके दिखाई दे। हाँ, हाँ, देखी जा, लइयो, देखी, देखी कौन मेहरा तो गाड़ी मुतबो न करे। मतलब इतना खराब है और का? इतना गोबर लागत है। कमाई धमाई खाई ना, ककताटी सिर्फ हुरी लेवत। कमाई ना है, चाम प्यारा है, चाम दिखा के लेके कुछ ना है ना, देखी तोहार कवन चाम प्यारा बा। लेके आए तब समझ में आए तो। नहीं, खाना ना हम ना बनाए है, बने तोका चपाई ना पाए, मतलब हम जांगर ओंगर ना तोका बने खियाए। ए भौजी, तो भूख बहुत लाग बा। हाँ, जाओ अपन मेहर लिया, तोका बने बने दोनों तीनों टाइम हुराए, तब भैंसा होया। ठीक है भौजी, ई बात बा ना, बिना मेहरारू के हम घरे पैर ना रखब। हाँ, हाँ, जा, जा, मेहरारू लेके आए। हाँ। और तोहरे मुँह तांडा करा के दिखाई। अरे, चलते हैं, बड़ा आया है। कल तोहरे मुँह मुतबे न करे, जो तोहर सहूर बा। कमाता धमाता है ये नहीं, सिर्फ हेलो, हाँ, जानू, ये तो नहीं तोहरे आवत है। ए, रखा फोन, हे, भौजी से मजाक करते हैं, भौजी, मजाक करते हैं, रखा तो। एकदम भाई पार होई गए हैं। ठीक, लायक दिखाई दे बाजी। देखे तोहर के आवत, तोहर मुँह पे, क्यों ना आए तोहरे मुँह पे? ठीक। अयो, धरू, धरू। सिर्फ एक एक टाटी दोनों तीनों टाइम I है, हर हुरी ले आई है, ओकरे बाद इनके गाड़ी हरदी लग जात, बताइबे कर, हमार मन से तो कमाए, कमाए लेके आवत है, इतना कमात है ना कहीं। एको इनके खियाए पिए में को हमारे एको रुपया ना बचत। जहिया समझ में आए तब। अरे लिया चलते, ठीक बा, खूब रानी बनाए तोका रखब। अच्छा, रानी बनाए, 4 साल से शादी के हमें अकेले रखे है, आज अचानक घरे लिया जाते है। अगर तोरे घरे वाले ना राजी खुशी समय रखे और तोरे जनी भाभी हैं, इतना लड़ाई झगड़ा करत हैं, फोने पर हम इतना इतना सुनित बोलत हैं, अगर हमरे साथे लगे ना, उनका हम बहुत मारब। कुछ न करी हैं, यही नाते हम तोका हेरे है, एकदम ब्रांड स्टैंडर्ड, उनका लसा लसन कौन दिक्कत ना, ना हम अपने मेहरारू को रहब, अपने महतारी बाप के ना। महतारी बाप ठीक बा, लेकिन तोरे भाभी अगर हमरे मुँहे लगी ना, उनके मुँह तोड़ देब हम, हम एकदम बर्दाश्त करे वाले ना। ये कहा था ये तब हम जानी, हाँ, हमसे कहत रहिन, तोरे गाड़ी हरदी ना लागे। अच्छा। और बियाह ना होए। अच्छा। बतावा, हम अकेलो नहीं रानी बन के रही है। इतने सुंदर मेहरारू लेके आई, अब जानी देखी पता लागे, एकदम चला तो। अकेलो नहीं हिस्सा कइके एकदम राज करे चाहत हैं। अच्छा। आवा, जानत हो? हमरे घरे कौनो तो कमी न होए, हर चीज सुख मिले। कूलर, फ्रिज, पंखा, एसी, जौन एकदम सुख रहा, नौकर चाकर कुल लागन में। अच्छा। दिक्कत ना है ना। और जानत हो, घर तीन तल्ला मकान बनवाए है। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। रानी मने पूजा कइ रखा था, तू आवा, चला, चला, चला जल्दी। चला, देखी तोहार कितना अच्छा महल बनवाए है या कितना हम सुख से रहित है, देखी। दिखाई। एकदम नौकरानी ओकरानी। आवा, देखा हमारे घरे पहुँच गए, हमार घर ही है या। अच्छा, ई कस पर्दा लाग बा? ये सन कैसे पर्दा लगावा बा? इस पर्दा तो हम पहली बार देखत है। अरे भैया, हमरे का ना ऑनलाइन करें, दुबई से मंगाए हैं इनके पर्दा। अच्छा। हाँ। लेकिन अच्छा तो क्वालिटी नाहीं लागत है एकर। नंबर एक, अरे दुबई से 4500 पर्दा बतावत रहे का भैया हमरे। हम तो कभी ना देख। चला, पर्दा दुबई क होए, अब घर के अंदरवा देखी का का बा। आवा, आवा। देखा, हमार ये शीश महल है। अच्छा, एमा जैसे लागत है गाय के तबेला है, इंसान रहत है, कैसे रहत जात है ये सब, हम ना रह पाए में। ये के है? ये तोरे घर के नौकरानी है? का जाने कहाँ चुड़ैल, सारी नौकरानी हम समझे हैं। घर के अपने महारानी है या चुड़ैल? लेकिन नौकरानी जैसे तो पूरा लागत हो। नहीं आओ तो पहले। नहीं जाए दिनो। ये नौकरानी से तो का बात करे जाबा? यहाँ तो थोड़ा बात कहें दे। तू क्या लिया क्या है तू? हाँ? जैसे चुड़ैल लागत, का जाने का। अच्छा। कंकाली किया है, जो तो कंकाली लागत बोले वाले में, है? जहाँ कहा तो तोरे गाड़ी हड्डी लागे ना, वो हमार मेहरारू। अरे वाह, दारू मेहरारू नहीं किया है। 4 दिन तक झुरवाए दिया, 4 दिन में घबराए दिया। झाड़ू मारा, झाड़ू मारा, खाना पानी लगाओ फटाफट। अयो, दारू चुड़ैल, कंकाली, सारे ले 4 दिन झाड़ू लगाइए, तब समझ में आए ना, बड़ी स्मार्ट बात है। ये महारानी घरे के अपने है ना, 4 दिन कहीं नहीं पकड़ ना, जब भाई सब तेल तेल खा है ना। चला, हमारा रूम कहाँ बा? ई रूम है अपन। अच्छा। ए, सुनत है? हाँ। तो रूमो में बहुत गंदा बा, झाड़ू ना, अपने नौकरानी के बोल देना, झाड़ू उड़ू लगाए दे थोड़ा। एकदम ओमा कैसे से रहब हम? उनसे बोला ना, झाड़ू लगाए दे आए के। बोला? काहे बोलत ना, नौकरानी से इतना डरात था काहे? ए, ए, जानत हो, तू कह दे तू ना, वो हमरे बड़की भाभी हैं। बड़की भाभी हैं? हाँ। कौन है ओथस बड़ी बहू लागत है, इनो नौकरानी लागत है, उनसे कहा झाड़ू लगावे, हमार बेड साफ करे। हमरे जल्लाद बा, तू ही बुला ले तू। हम ही बोली? चला हमरे रूम में झाड़ू लगावा, चला। चला आवा। बड़की रानी महारानी बन के आओ, जा झाड़ू लगा, तो नौकरानी लागत है, हैं? कहा घर पे नौकरानी है तो लागत हो पूरा। तोसे फिट फट है, तोसे कम ना। अच्छा, है अंग्रेजी फिट फट से कम ना, चला चुपचाप, चला चुपचाप रूम में, हमारा रूम साफ करा। बड़ी अंग्रेजी चले, ए बाबू, अम्मा। बोलाए ला सबका। हाँ, रुक जा, बताओ। कहू के ना डराए वाले, बोलाए, चला हमारा रूम साफ करा। ये जब भले वाला पेल पेल भर ए, तो समझ में आए। एकदम मुंह बंद के, एकदम तमीज से बात करू, एकदम ऊंची आवाज में जिन बात करू हमरे सामने। बहुत कुछ समझी थे, जाके नौकरानी समझी थे, उससे ज्यादा कुछ ना समझी। चला हमार झाड़ू पोछा ला। हाँ, तू 2 दिन में सुधार देब हम। बुलावा। चल्लाउल करे हैं रे, पता नहीं केस पतोहिए दा केस चल्लात भी, देख रे तो। का बा रे? क्या चल्लात हो? हे अम्मा, यहाँ आवा। का हुआ, निकल, आइए बाबू। तोहर है बेटवा है, लइयान महारानी घरे के। अच्छा। हमें नौकरानी ये के हैं, बुड्ढा बुड्ढी के हैं? के हैं नी बुड्ढा बुड्ढी? बाबू माई है। अच्छा, ऐसे बाबू माई रहत हैं। हमार मन कहत अम्मा ना इनका पकड़ लागी झटवा बा काने जना। ए, तमीज से बात करू। ठीक बा? जाए के मन के बेड साफ करा हमार पूरा अच्छा से। तोहर बेड साफ कर, साफ जा। कर। बता, के तोहर बेड साफ करवाई लागत है? बुड्ढा बुड्ढी के डरे वाली ना है। बेड साफ कर, चला। सुतो। चला। चल अंदर। कहाँ से सारे ये आफत लेके आए रे? हाँ? पागल सारे, चुटिए सारे। सारे का हो रे, के अंग्रेजी पेल तो बड़की पटोही कहाँ लेके रे? हाँ? बाबू कहत रहे ना। के झोटवा पकड़ा हुआ करे हैं? पता है, पतोह लइया है। अरे, हम सब बिना बताए? अरे सार अपने मन को रे। तो का सारे पहले बोले रहे कि कौनो चीज करे, पूछ पाछ के करे, सारे से अपने मन के पूरे कैली तो सार नाक डुबो दे हमर रह के। ए बाबू, 4 साल से प्यार करत रहे, पहले कोर्ट मैरिज करा के बैठे रहे। अब घूर देव सारे मरिन क्या बात, 4 साल से प्यार करते हैं, प्यार। कैसन प्यार होत है? ए, अम्मा जानतू ना, जौन जे सबका सुबह करतू वाला प्यार है। ये हमसे ना। सारे सबको सुबह वाला प्यार करते हैं। मारा सारे तोहर गड़िए टूट जाएगा, जान लियो कलैया है, जौन का हुई, आए भाई का तुम रे, जैसे कह के बार बार छिटराए चुड़ैल रे। अंग्रेजी स्टाइल वाली मैडम है बाबू। अंग्रेजी स्टाइल वाली? कहत रहा गाड़ी हर दिन लागे ना, अब मुड़े तो तांडव को दिखाए, दबंग पतोह लइया, तुम्हें पता ही। अरे, एक तो गरबा लागत, हम जिए उन्हें देखा, बताई। देखा, देखा, अम्मा देख, भौजी सफा कुछ करना है, हम तो फरहर होते कानू और बाहर चल। सारे कुछ भाना ठीक गोदिए ले, मारा सारे कहीं टूट जाएगा, हमरे पतोह कुछ भा। अरे, देख तू ना, देखा का बा, मार वो ना डार पागल रहा। देख, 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 का बा? हाँ, आवत, आवत दे। तो सारे मुँह मुहूर के बगैर जाने तो उनको उबाल पहले है। का बा? का बा, का बा? सफाई होई गई? हाँ, सफाई पूरा हो गई। एकदम ऐसे सफाई के रहो। हाँ, एकदम चकाचक। अभी जाओ, बोलो, बर्तन उर्तन धो, मेरे लिए कुछ बना के लाओ। चाय बना के दो। अच्छा नाश्ता बना लो। सुना? ए, कैसे भौजी, अरे मान की? अरे उनका उंगली पे ऐसे यूं मनाइ लेब, चुटकी मान जाई, मानिए ना। ना जानत रहे हमरे भौजी ऐसे मान जाए। अरे हम है ना, हम कुछ भी कर लेब। अच्छा ठीक बा। आराम से रहा। बाबू अम्मा तब एकदम ऐसे तो चुटकी उन्हों सबका लाइन में लाई देब हम, तू चिंता मत करा। सबका एक एक जने के एकदम। तू आराम करा, हम जाते हैं बाहर। हाँ, हाँ, चल। अच्छे से काम करना पूरा। हुआ कि नहीं हुआ? पूरा अच्छे से करो। वो कहाँ गई जो नौकरानी थी? इतना टाइम हो गया, लोग कुछ बनाए नहीं, कहाँ गई नौकरानी? अरे सुन रही हो, बना वना कि नहीं बना कुछ? कितना देर हो गया, कब से नौकरानी खाना बना रही है, कब से बना रही हो, कुछ बनाई नहीं हो कि नहीं बनाई हो? बनावत है, अभी बनाई। अरे मुझे भूख लगा है, मुझे नाश्ता चाहिए, दो जल्दी दो। चावल बीन लिया, तब बनाए, तब खाओ। ये अभी तक तुम चावल साफ कर रही हो, तो बनाओगी कब? और अपना काम करो, तुम काम करो पूरा, यहाँ वहाँ से पूरा काम करो, बैठना मत। और तुम कब बनाओगी? बीनत है, अभी बनाई तो। जाओ जल्दी बना के लाओ, यहाँ बैठो मत, उठो। लो जी, हम आइ गए। ये महारानी के हैं? अरे, ये कौन सी गंदी लड़की आई है? कौन हो जो आई हो, बैठी हो? मैं अपने घर में बैठी हूँ, तुम कौन हो जो मुंह उठा के ऐसे आ गई हो? मेरा घर है। कैसे तुम्हारा घर? कैसे आओ? ये कौन मैडम आ गई हैं? कौन हो? मैं इस घर की छोटी बहू हूँ। तुम कौन हो जो आई हो यहाँ पे महारानी तरह बैठी हो? अरे, बड़ी बदतमीज लड़की हो भाई। तुम बड़ी बदतमीज हो। अरे, मैं इस घर की बहू हूँ, लेकिन तुम हो ऐसे मुंह उठा के ऐसे अंदर आ गई। ये मेरा घर है, मेरी मर्जी है, मेरा घर है। अच्छा, शक्ल देखी हो? नहीं जाओगे? ये मेरा घर है, जाओ बाहर जाओ। अच्छा हो उसको बाहर निकाल दिया। और तुम? अरे बाबू। का भा रे? ओ, जौन एठी चुड़ैली आई बा ना, उ भगा देस घर मा के। कौन चुड़ैली है? जौन एठी आई बाटै। उ चुड़ैली है? और का? ओकरे चुड़ैल पकड़े बा का? चल, चलो देखो, चलो दिखाई, चलो। कहाँ बा रे? कवन है चुड़ैलिया? देखा तो, ये बैठन कुर्सी लगाए के महारानी बन के बैठी। अरे का चुड़ैल का जिन का हो? ई सार है सबसे बड़ा आफत। ये सार आफत लेके आए बा, सार पागल, सार चूतिए, सार पतन कहा के। का बाबू? का रे, एका देखत है का भावा, एका जौन है, एका काहे के मारे से के ढकेल दे से के, अब बच गए ना तो मुंह टूटा रहा। अरे ये कौन बदतमीज, बहुत बदतमीज कर रही थी। बदतमीज समझी कि नहीं? ये देखो कैसे बात कर रही है। अरे मेरे ही घर में आके मुझे ही बाहर कर रही, बड़ी आई महारानी बनी। अच्छा, तुम फिर से आ गई, तुमको मैं बाहर कर दी थी ना। ये बुढ़ा, देखो ना, ये बुढ़ा जो है इसको फिर से वापस करके लेके आया है। तोहार मुंह टूटत ना। सारे। नहीं, पगलवान दिया चाहिए। तोरे सामने कॉलर पकड़ा था ना हमार। सबको बाहर निकालो, सब बहुत परेशान करके रखे, सबको, सबको बाहर निकालो। हम दोनों ही रहेंगे। हाँ। फैसला होए सारे, फैसला होए, ऐसे थोड़ी होए। मैं नहीं चाहती, फैसला होए। नहीं चाहती। मार के सारे घरे में से निकाल दे, तोहरे पगलात जाता है सबका घर। आप पहले लोगों को बाहर निकालो, तुरंत निकालो, तुरंत निकालो। ई गिबिर गिबिर बोला तो पता नहीं कहाँ से आई बोल के। ढक्कन लगाई थी। सबको बाहर निकालो, ये आपका काम है, जाओ बाहर निकालो सब। अभी ये लोग गए नहीं। अरे तो पगलान ही बने। अरे तो पागल है। जाने दो, एकदम कचरा साफ हो गया घर का। अब हम ही लोग रहेंगे, आराम से रहेंगे एकदम अच्छा से। अम्मा, ये क्या है? ये क्या है? अरे बेटा, हुआ लइका बहु सार पागल, पता नहीं कहाँ से सार। ये मच्छर कौन है? सब कचरा तो साफ हो गए, मच्छर। बाबू, ये कौन है कि हमको मच्छर बोल रही है? उहे सार पगलाला, ई आए बा पता न कहाँ से, ई कैसन बाटे देखत है रे, सन एसवार ले बा, जवन है, मारत कुल मिली के मार के खेद देन सहरवा। अरे भैया, झाड़ू वाड़ू लगा। सकल सूरत ना लग रही जी, इतनी बड़ी बात है। अम्मा घर में से बाहर निकाल दे रहे हैं। मतलब तू सभी इतने जने हो, कुछ कह नहीं पाओगे। अरे कुर्सी उठारे मारे काहे, का कुर्सिया, कुर्सिया भैया खेदे रहे, तो बाटिन लोमड़ी पकड़ झोटो, चार जन जुट के कुछ ना। चार जने रहो, चारों पकड़े हो तो ढाक फेंक दे तू बहरवा झमत गिरती। जवान एक ठे लड़की आई बाटे, उ जा तू देख ले, जा देख ले तू, बड़ी जबर बेऊ। जाई महू। जे तहूँ देख ले, जे, जे। जे मिल गई? जे। बाबू। जे मिल ले। जैसे हम कहा थे। नाही रे, तई लवंडा है, हमरे से बूढ़ पुरनिया मेहरारू उपजाती जानते हैं। जे। जे सारे। दबंग मन के आई है। जे। चाचा ने कुछ ना कह पाओ, हमन के अकेले भेजा था। हाँ, ठीक है, जा। जे। बाबू, तू जानत ना आया, अब्बे देखा, 2 मिनट में, अम्मा, तू खड़ी, 2 मिनट में कम देखा, ठीक कह देत कि ना, तू का जानत है इनका? ए, कहाँ? बाहर, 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 बाहर। केस? बाहर। तुमको बोले थे ना? बाबू, अम्मा, काहे भगाई दू? मेरा घर है, मैं कुछ भी करूँ। अरे, तो वो बाबू हमारे बनवा रहे हैं, तो इतनी बड़ी हिम्मत। अब मैंने सही किया, जब 2 मिनट में, 2 मिनट में एकदम। आओ, जाओ। क्या? कहाँ क्या? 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 ई झाड़ू साड़ू सब नाइट रही। अच्छा? हाँ। अच्छा? ओ, पतिदेव, कहाँ जा रहे हो? सब लोग बाहर चले जाओगे तो मुझे नाश्ता पानी कौन कराएगा? घर का काम कौन करेगा? चलो, आप काम में करो। फंस गए, हमार चलो। किस्मत फूटी रही। चलो, चलो, नाश्ता बनाओ। घबरा जिन, तहार 2 मिनट में अब्बे हम लोगन के प्रधान लिए, तो कम ना ठंडा करवा दी। बताओ, तू का जानत हो, तुम्हारे बाबू अम्मा के निकाल दे हो, हल्कम लेत हो, हमरे गांव प्रधान अब्बे देखा, बस तुरंत लिए के आवत है। चल अब्बे जल्दी लख दिन का हम 2 मिनट में ठंडवा दिए, प्रधान देखी बैठे कि नहीं। ए प्रधान, ए, रील ए भाई प्रधान। रील बनावे के बा। का बात? ठीक बा, ई के तो दुनो है नो? अरे, दुनो जने अच्छा। सफाई रात में प्रधान, काम रहा है। एक बात रहा, जानता बहुत जरूरी बा। हाँ। जानला हमरे घरे मैटर एकदम जानला जो के कपार पे चढ़ी बा। हाँ। भैया, का नाम कि हमरे, हमसे जौन बड़ा बा, हाँ। उ सरवा मेहरारू लइ आए बा, कान कैसे कैसे, हम तो रहे ना, हाँ। परदेस रहे। और ओकरे बाद जैसे हम आए, तैसे बाबू हमरे घर से निकाल देत। सबका? अरे, हमहू पहुँचे, हमहू झाड़ू के दौड़ाए ले। इतना तेज तर्राक तू बात है। हमका झाड़ू लेके दौरी रही मारा, वो तो हम जाना भाग के तुरंते हमके अब कुछ ना है, चली प्रधान लगे तब मामला सलटे। मतलब तू हूँ की? अरे ये पूछे, हम तो खाना दाना पानी कुछ ना पिए है। हाँ। जैसे बैग टांगे वैसे घरे तुरंत लौट तोहे लगे आवत है। चला। अब चला फट हमारा मामला सलटावा ना, बड़ी दिक्कत हो गया है। चला, चला। हाँ, आवा। शॉर्ट वीडियो आवा, आवा शूट करवाई जाए। ये देखा हमार घर ये के एकदम वहाँ एकदम बा। आवा जल्दी आवा। और एकदम जानला पूरा फैसला कर छोड़ा। ठीक बा। और हाँ, एकदम गड़बड़ाई ना चाहे, ना बढ़िया फैसला। हमरे घरे इज्जत के बात बा। अरे ठीक है। आवा जल्दी से। चला फटाफट आवा प्रधान, जानला फैसला हो चाहिए चीज जानला। हो जाए। जाना? फैसला हम कह देब। हाँ। कह के जा फैसला। तोरे घर तो राजू तो देखाते हैं इन्हें। उहे हमहू लगा थे प्रधान कहाँ गए हमरे घर में। ए बाबू, माई हो, ए भौजी, अरे जल्दी आवा, प्रधान आए गए हैं, प्रधान बड़ी लेट। या देखा, इसे भी घर में देखा थे, डर के मारा घर में हला रहा है। नमस्ते, नमस्ते। अब पूछा। हमरा सबके प्रधान बहुत आफत आई गई बा, हम सब घरे में ना रह पावत है। का होई? उहे जौन पतोहिया ले आई कि उहे मार देवरवा कि का जाने कहाँ से लेके आवे, चुड़ैल देखे बन के बहुत अंग्रेजी छाटत बा। अरे एकदम जाला प्रधान दबंग है, दबंग। राजू कहिए लेके आया, हम खुदे ना पता। अरे हमहू के नहीं पता रहा। बियाहवा हम सुनबन के ओकर शादी पड़ा बाटे, कहाँ से लेके आए? अच्छा प्रधान, हमरे गांव समाज में तू है ना, हमें नौकराइन बतावत, कहे नौकराइन खाना ले आओ, नौकराइन झाड़ू लगा, हम नौकराइन उनका लागत है। तो घरे में बिगाड़ दे। तू के? अरे प्रधान, हमसे झाड़ू लगवावत, अपन गोड़ में बतावा, महतारी हमार है। अरे बूढ़ पुरानी है राजू, कहो यार, पुरानी मनई खटावत है। अब कहे का प्रधान, दबंग मेहरारू है कि अरे हम तो जैसे कमाए पहुँचे, जैसे घर में से निकले तैसे महू पहुँचबे के। और भैया हमहू कैसे रोबाइल है, काहे भाग जाए ना, तब तोका जरूरी कहीं मारब, हम तैसे भगबैत करे है। अच्छा, मतलब तुहू के नाच सेटी है। अरे, हमार बेटवा झोला ओला मांगता है। हमें कम जाला, परदेसी से आवत है ना, खाए पिए कुछ ना है, जाला। प्रधान जी जब से आए ना, तब से हम सब देखते हैं, अच्छा, वो जवन, जवन लइके आए, ओका बोलवावा, और उ बोलवावा। सरवा अंदरवा होए हुई। हाँ, तो बोलावा। बोला भाई, बोला। प्रधान, ये अंदरवा बैठा है, मेहरारू लगा, जानते हैं? या देखा प्रधान, देखा, देखा, ये बही पास देखा, एकदम आई गया। भले, यस, भले। का हो, ई तोहका का हो? अरे, ना हो, ना ठिकान बा। अरे, भौजी ना जानत रहे। नौकराइन बनवावत रहे, हमके सामने का ये नौकराइन। तुहू सबका मार के भगाए देस। अब यही लइके यार इनका खुदे भगाई देत बा। अरे, हमरे सबके तरफ से बोले होंगे तो दे होई दुई लिया। अरे भले करे बा। नाही प्रधान जी, बहुत अच्छा करे बा। हमरे माई बाप सबका भाई हमसे प्यार करते हैं, लाइए बियाह कर ले, हम तो बड़ा खुश थे, हमके हमार मेहरारू हमरी ओर बा। ई जुनिया हमसे साड़ी उड़ी साया धोआ, चौको के बाद चाय वाय बना के गोड़ मिजवावत रही और मरबो कहीं ना कि भागत रहे प्रधान। ये मार दी क्या प्रधान? नहीं, नहीं, मार दी। आदत सारे खराब होइ गई एकर। प्रधान मार दी क्या सारे के? अब सार सही पकड़ाता ये। ए! प्रधान। अच्छा, ये नहीं है? अरे, ये नहीं है, महारानी। कहाँ जा रहे हो पतिदेव? इन लोगों से क्या बात करो? घर का काम कौन करेगा? कहाँ पतिदेव? कैसे लेकर आया है औरत को? जो ये कौन बदतमीज है? ए प्रधान, माई बाप बचा ले हमें, हर ना। कहाँ? ना, यहाँ रहब हम। यहाँ रहब। चलो, ये कौन है बदतमीज? अरे यार, गांव के प्रधान है, हमको नहीं जान रही है। देखता चश्मा लगा, देखा जैसे दबंग वाला, और दबंग मेहरारू एकदम है। डाइन लागत है। दबंग चश्मा लगा, सोचे में बहुत नीक लागत है। चुप क्यों खड़े हो? इन लोगों को भगाओ, इनको भी भगाओ। ये लो डंडा लो, भगाओ सबको, जाओ। देखे में हमका लागत बा खोर्रा। इनको पहले मार के भगाओ। प्रधान, फैसलवा बतावा, जौन करे को का बतावा, डायलॉग जी बतावा। अरे, अरे, गांड फटी बे। हाँ। कांप क्यों रहे हो? भगाओ सबको। जाओ। फैसला यह बा कि तू सब घरे में रह जा, इसको भगाओ। हाँ। किस चीज का फैसला? वही तो बात, ये हम कहाँ के हाथ रहे कि बस इसको भगाओ, अब तुम लोग शांति से रहो। हाँ, हाँ, सही बात, प्रधान, भगाओ। भगाओ, भगाओ। कहाँ? ये प्रधान, ये नहीं है, ये सब भागन, ये सब भागन। तो भगाओ सबको, मुझे क्यों भगा रहे हो? इन लोगों को भगाओ, ये लोग। ओ भाई, हमारा पगला इतना आ गया था। तुमसे तो होगा नहीं, मैं ही सबको भगाती हूँ हम लोगों को। और तुम भी निकलो, इन्हीं लोग के साथ जाओ, यहाँ आना मत कभी। तुम भी निकलो, आना मत कभी यहाँ, ये मेरा घर है।